पायल बिटिया, आज खाना बचाएत नहीं यहाँ, सारा टिफिन खतम कइ डाले यहाँ ना। नहीं तुमका बिटिया तो पता है तुम्हार मम्मी कितना गुस्सात ही, मरिहैं बहुत अगर टिफिन खतम न भा हुए तो। ए पापा, डेराए कौनो जरूरत नहीं है, हम सारा टिफिन, सारी रोटी खाए लिहे ही। ई काम तो बिटिया बहुत अच्छा करे है, जौन सारा टिफिन खाए लिहो। रोज खाए के आवा करा, जौने तुम्हार मम्मी कुछ ना कहा करें तुमका। अरे, पायल का स्कूल से लइके आए गया का? हाँ, आज हमें पहुँचे में बियर होइ गए है। हम जब पहुँचेन तो पायल स्कूल से निकल लेहे रही ही। काल से और पहिले जाबे, नान के लड़का ही, सड़क पे डेर लागत है। यही के ताई तुमका कही थी कि पहिले जावा करा, मुला तुम बियर कइ दिया था। अच्छा पायल बिटिया, कौनो दिक्कत तो नहीं भई? नाही मम्मी, आज मम्मी हम पूरा टिफिन खतम कर दे, पूरी रोटी अचार खाए लेहे ही। अच्छा बिटिया, या तो बड़ी खुशी के बात यह है। तुमका कहे रहेन बिटिया के ताई परेठा बनाए दिया करा, अचार रोटी नीक नहीं लगते लइके जाए में। चार ठैया लड़कन के सामने बिटिया हमारे खात होए, सब लड़के केहू मैक्रोनी लइगा रहत, केहू मैगी लइगा रहत, केहू अचार परेठा लइगा रहत, इतना सब लइगा रहत ही। हमार बिटिया रोटी लइके जात है। अरे, आज जल्दी जल्दी में बना दीन है रोटी, और फिर रोटी रोज नहीं दीत, कबो कबो रोटी दीत है। रोज रोज तेलौसो खाब जरूरी नहीं है। मैगी मैक्रोनी कौनो खाना आए कि नहीं बिटिया? मम्मी, हम नहीं जाइत, हम कल चावल फ्राई लइ जाबै। अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है, कल तुमका चावल फ्राई कइ देबै। हे मम्मी, हम खेले जात ही। सुना तो बिटिया, हियाँ आवा पहिले, खेले हाँ जायु, जा पहिले बैग धइ दिया कमरा में, तो फिर जाऊ खेले, नहीं बैग इधर उधर बहाए दिया। अच्छा, तनी के हमहू जाइत है खेते कइती, खेते में बहुत टहल है। सुना तो, हमें तुमसे कौनो बात करे के रही बहुत जरूरी। अच्छा, कौन बात यह बताओ जल्दी, नहीं बे बियर हुए खेते जाए मा। हम ई कहत रहिन है कि एक रोज हमार पायल बिटिया बड़ी के होइ जइहें, शादी बियाह होइ जाए, चली जइहें अपने ससुरे, और हमरे सबके न एको लड़का है ना बच्चा है। भगवान की कृपा से यही हमरे सबके पायल यहाँ। हम सोचत रहिन है अपन कहूँ चला जाते, देखावा जाते, शायद ये भगवान एको ठिया लड़का वड़का और दे देते। अरे मलकिन, तू का कहत यहाँ? पायल यहाँ तो वहाँ हुए सही, अपन शादी बियाह होइ जाए, चली जइहें। और छोटके भाई के तो बेटौना है, जौन है वा तो अपन सबका बड़कई मम्मी बड़कई पापा तो मनबे करत है। दीपक बेटवा है तो वह सब हमारे सबके दियख रियख सेवा पानी ही करिहें कहे ना। उ बात तो ठीक है आए जौन तुम कहत हा, लेकिन आजकल केहू के ऊपर भरोसा करे लायक नहीं है, चाहे भाई हुए चाहे जे हुए। मान लिया हमका सबका लागत है आज के कि भाई के बेटवा हमार सबके दियख रियख सेवा पानी करे, काल के ना करे तो फिर हम सबे का करबे? अरे मलकिन, तुम परेशान ना हुआ, हमार भाई और छोटका हमें सबका बहुत मानत ही। देखा तू, तुमका अपन जेठान से बढ़ के मानत ही, और कैसे क्या ना करिहें। तुमका अगर विश्वास नहीं है तो चला पुछाए दी। चला आज पूछ ली कि हमार सबके सेवा पानी बाद में करे के जिम्मेदारी लीहैं कि ना लीहैं। अरे मालकिन, जब तुम खीर बनाए रही हो तो दयाई हो तो भैयो भौजी हन का। अरे तुम खाए लिया का दयाई, देखा था कत्ता मर मसाला परा है, सब फ्री में थोड़ा आवत है। अब दीपक का स्कूल का भर के दिन खाए के गए अइहैं तो खइहैं, हम तुम खाबे, सोचिन संजोग बरे धई दी। और का हुआ यह दिना जो सबका रोजे रोज देवाइन जाए लगबे तो का बचबे करी। अच्छा अच्छा, यह दिना ना कहा करा, हमार भैया भौजी सुनिहैं त कत्ता खराब लागे उनका दू जने का। चला तुमका आज अपने भाई से, अपने छोटकी से पुछाए दी। अरे भैया भौजी, हे भैया भौजी, अबहिन तुम्हरे बारे में बतलाते रहिन, खीर बनाए रही, तो कहत रहिन कि पहिले जा भैया भौजी का दयावा जाए के, तो हम खाई, तो फिर कहीं अब तुमका परस के देहे यही तुम खा, हम भैया भौजी का दयाउबे। देख लू मलकिन, सुन लिहो, जौन भाई अपने से पहिले हमें सोचत है, वह हमें भल यह इतना दुलचे जौन इतना तू कहत यहा। का भई भैया, का भई दीदी, कौनो बात होइ गया है का? नाही बच्ची, कौनो बात नहीं होइ गया। यही तुम्हार जौन बड़कई जीजी जेठानी जी हैं, ये हमसे आज कहत हैं, काल के पायल चली जइहें तो हमार सबके सेवा पानी के करे। अब हम इनका इतना समझाइत है कि दीपक है तो हमार सबके सेवा पानी करेगा, जैसे अपने महतारी बाप के करिहें वैसे हमारो सबके करिहें, और हमारो सबके जौन कुछ घर दुआर खेत बारी है लीहैं, तो ये मनतिन नहीं है। हे मोर बड़कई जीजी, हमें बहुत दुख है कि तुम्हरे बेटवा नहीं ना, मुला तुम तिनको भय न सोचा कि तुम्हार सेवा पानी केहू न करे। हमार दीपक है, अबे तो हमहिन सब तुम्हार तुम्हार सेवा पानी करबे? जो कबो हमहू सबे बुढ़ाए जाबे, हमार दीपक है, तुम्हार सेवा पानी पहिले करिहैं, हमार बाद मा। बस बस छोटकी, रोवो ना, तुमका रोवे का के कहिस है? अब हमें पूरी विश्वास होइगा है, तुम हमरे सबके गिरे मा साथ जरूर दिहो। हम तो तुमसे मलकिन पहिलेन कहत रहिने कि हमार भाई छोटकी यही तिना नहीं है जौनी तिना तुम सोचत हे। हमरे सबके गिरे मा हमार सबके साथ जरूर दे, हमार सबके सेवा पानी जरूर करिहैं लड़कई। अच्छा बड़कई जीजी, एक बात कही, बुरा न लागत होए तो। कहा तो नहीं छोटका, कौन बात आय? हम बड़कई जीजी सोचित है, सब केहू यक्के में रहा जाए, अलगे अलगे न रहा जाए। अब तुम का कहत हा कि छोटकी जौन कहत है सही है? अरे मलकिन, अब एहमा हम का बताई, अब जौन सबके राय हुए, सब केहू यक्के में रहा चाहत हुए तो रहैं, हमें कौन एतराज है? आपन सब केहू मिलजुल के यक्के में रहा जाए। हमरे यक्के ठैया बिटिया है, नहीं छोटका के दुई लड़का हैं, आपन लड़का साथे में स्कूल जइहें, साथे में मिल के खाना पीना बनावत जाऊ, सब काम धंधा करत जाऊ, ई तो खुशिन के बात यह है। हाँ भौजी, तुम्हार देवरानी सहिन तो कहत हैं, यक्के मिल के सब केहू रहा जाए हंसी खुशी से। चला फिर छोटकी, अब यक्के में रहा जाए, यक्के में चूल्हा बारे, अब दुई चूल्हा बारे की जरूरत नहीं है। ठीक है बड़कई जीजी, हम तो बहुते खुश है, अबहिन लड़के सुनिहैं तो और खुशी होइ जइहैं। जिसे भजन में राम का नाम न हो, उसी भजन को गाना ना चाहिए। चाहे बेटी कितनी प्यारी हो, उसे गलियां घुमाना ना चाहिए। चाहे बेटा कितना प्यारा हो, उसे सर पे चढ़ाना ना चाहिए। बड़कई जिज्जी, हे बड़कई जिज्जी, तुम काहे के ताई झाड़ू लगावत या हमरे होते हुए? अरे मोर छोटकी, का करी फिर, झाड़ू न लगाई, कौनो काम धंधा करे नहीं देते। जब से एक्के में होई गइन, देखत मोटा चली आइत है। अपन बैठी रहिन, हम कहिन ला बहारिन बटुआई डाई, हमरे छोटकी के छुट्टी मिल जाए, इतनी मारे के टहल रहा थे। हे बड़कई जिज्जी, तुम्हार टहल करे कौनो जरूरत नहीं है, टहल जिन करा करा। अब तुम्हार आराम करे के उमर है, आराम करे के। अबे तुम्हार छोटकी जई दिन यहाँ, तुमका टहली वहली कौनो चिंता करे के जरूरत नहीं ना। का मतलब है छोटकी, जई दिन यहाँ? तुम तो कहा हुआ हमेशा रहबे हमरे साथे, पहले हमहिन भगवान खिया जाबे। हे बड़कई जिज्जी, यही दिना बात जिन करा करा, हमका तिनको नीक नहीं लगते। तुम सब केहू यही दिना बात करत तो, तुम्हरे सबके सहारे तो हम सब यहिन। अच्छा हे बड़कई जिज्जी, चला तनिक एक चीज बनाए यही, सब जने खाए के बतावा कैसे बना है। भइयो का बोलाए यहिन और तुमहू चला, लड़के खाए खाए के खेले गए और तुमहिन दू जने का हियरी तहे कब से तुम हिया बहारे बटोरे में लागी यहाँ। तुमका एक चक्कर नहीं हजार चक्कर कही दे, इन कौनो काम धंधा ना करा करा। चल अच्छा छोटकी, चल खाए ली। अब तो नीक नीक यही दिना बनाए बनाए रोजे मिले खाए का, तुम्हरे साथे रहबै तो। का जनी का बाय हमार छोटकी बनाए है, लावे गया है खाए के ताई। बड़कई जिज्जी लिया देखा, खाए के बतावा कसक बना है, बहुत मन से बनाए यही तुम्हरे भइया के लिए। अरे छोटकी, का बाटी अढ़मियढ़ बनाए लाई यहाँ से? अरे बड़कई जिज्जी, मोमोज आए, मोमोज। खाए के देखा, बहुत अच्छा लागत है। बहुत मन से बनाए हैं ना, भइया तो खाए के गए, उनका बहुत पसंद आवा। अब तुम खाए के बतावा, तुमका कैसे लाग? अरे छोटकी, चाहे खराबो बना रहे ना, तबो तुम्हरे हाथे से बना रहा तो बहुत नीक लागत है। काहे ना पसंद आए, पसंद तो अउबे करे। अच्छा तुमहू बैठा, तुमहू खा। ए बड़कई जिज्जी, तुम पहिले खा तो हम तो खाइन लेबै। नाही बैठा, तुमहू साथे में खा तबै खाबै, अकेले काहे का खाई? अच्छा ठीक है, ठीक है बड़कई जिज्जी, हमें पता रहा जब तक हमें खवौबू न तब तक खाबू ना। बड़कई जिज्जी की इतने रोज से सेवा पानी करीत है, तबो नहीं सोचती कि हाँ, प्रॉपर्टी जितनी है सब हमरे दीपक के नाव कई दिए। का हुआ, हमारे दीपक कहूँ लइके चला थोरो जइहें, सेवा पानी तो होते रहे, मुला की लालच आए नहीं करती हमरे दीपक के नाव कुछ। आ छोटकी, नखूनी लगावा जाए। कौने कलर के है बड़कई जिज्जी, पिंक ये है का? हाँ हाँ, पिंक है, तुम्हरे साड़ी से एकदम मैचिंग करत ये है। अच्छा बड़कई जिज्जी रुका, हम आई थे। बड़कई जिज्जी कौने हिसाब से सेवा पानी करी कि इनके मन बदल जाए, हमरे दीपक के नाव सब कुछ जल्दी जल्दी कई दिए। राम जी सोई फूले सेजिया तौ सीता जी जागावई तौ सीता अरे छोटकी, कहाँ चली गई? तुमका कब से बरखित है, नखूनी लइके बैठी न, कहाँ चली गऊ? धोती लावे गए रहू, कहाँ से बहिनी तुम इतनी जल्दी धोती लेते आए हो? बड़कई जीजी, पहिले या बतावा, तुमका या धोती परसिंद अहै कि नहीं? नाही बच्ची, साड़ी तो बहुत परसिंद अहै, लेकिन कहाँ से लावत अहा? हे बड़कई जीजी, मार्केट गए रहिन तुम्हरे देवर के साथे, त ई साड़ी हमका बहुत पसंद आए, हम लइके आइन ही। अब लिया या साड़ी तुमहिन पहिनियो, जौनी दिना के धोती पहिनत हिनका ना पहिना कर, अब नीक नीक साड़ी पहिना करा, ठीक है? अरे बच्ची, अब ई सब धोती पहिने के तुम्हार उमर है, तुम पहिना यही दिना के, हमें जौन पहिनी ठीक है। नाही बड़कई जीजी, तुम्हरे ताई लइके आई न, अब ई धोती तुमहिन पहिनबू, समझी कि नहीं? मना नहीं कइ सकतू, एते प्रेम से लइके आई यही न। अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, जो हुकुम। लावा साड़ी, काल पहिनबै, नहीं तो हमरे भैया के बियाह परत है, भैया के बियाह में पहिनबै, नीक नीक अहै। साड़ी तो बच्ची बड़ी मस्त है, बहुत महंगी मिली हुए, 5-6 हजार रुपया के हुए जरूर कई की। और का बड़कई जीजी, 10,000 रुपया के आए तुम्हरे ताई लीन है, परसिंद तुमका आई ना? ए छोटकी, तुम्हार चीज लाई, हमें हर चीज परसिंद आवत, बहुत परसिंद आई। अच्छा, हम जाई यहका रखियाई जाए के, नहीं तो गर्दियाए जाए हियाँ माटी भुइयाँ मा, जाई टरंकी में धयाई जाए के, अब एहका सीधा भैया के बराती वाले दिन पहिनबै। हमार छोटकी बेचारी सारा दिन हमरे सेवा पानी में लाग रहत है, हमें बहुत मोहात है बेचारी हमार छोटकी, का हम काव दी। मलकिन, चलो खेते बारी चले का है कि नहीं? तुम्हार तो खेते निखरे का रोजिन नहीं होते। अब का करी, तुमहिन बताओ, भैया भौजी के सेवा पानी छुट्टी मिले तबै तो। अच्छा, हम या कहत रहिन ही, हमारो जौन है तबीयत बहुत खराब रहा, तुम्हारो खराब रहत है, जौन प्रॉपर्टी है सब दीपक के नावे कइ दी, आपन उकील उकील बोलवाए लिया, नेकुआ के पार लिखवाए लीन जाए जमीन, और दीपक के नाव सब कइ दीन जाए, कौनो झंझट फिकिर ना रहा हमरे सबके मरे मराए। अरे अबे कौन सा इतना जरूरी है? तुम खाली जितना हम कहा करी उतना करा करा, बस ज्यादा दिमाग न लगावा करा। काल सबका बोलाए के लइके आया शांति से। ठीक है, ठीक है, जैसा तुम कहबू वैसे न हुई। अब यही तिना काम थोड़ो चले, कब तक यही तिना दूसरे के सेवा पानी में लाग रहबे, दूसरे के गोड़ धोवे में? अरे जितनी जल्दी काम होइ जाए उतने भले है। अब जब हम सब नाव करबे अपने बेटवा के जमीन जायदाद, तो वही लगते बड़कई जीजी के मन में विचार आए, हमहू सबे कहे न कइ दी यही लगते। और जहाँ नाव करी हमरे बेटवा के नाव सब कुछ हुआ अपन प्रॉपर्टी, तहाँ फिर देखा हमार रंग कौनी तिना बदलत है। यत्ते दिन से सेवा पानी करत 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 थकित होइ गई ना। बड़कई जीजी, बड़कई जीजी, बड़कई जीजी, सारा दिन करत करत मुँह पिराए लागत हमार। बड़ी चालाक है बड़कई जीजी, बड़कई भैया। हमहू सबसे सेवा पानी करवावे, हमरे लड़कनो बच्चन से आगे करवावे आए। बहुत चालाक सबके हुआ है। मुला ऐसा हम हुए थोड़ो देबे, ना हम सेवा पानी करबे, ना अपने लड़कन बच्चन से करवाबे। इतने दिन कई दिन बहुत है। यही ताई तो आज हम दीपक के पापा कह दीन कि जल्दी जल्दी सबका बोलाए के लइके आवे, अपन नाव होइ जाए दीपक के सब कुछ छुट्टी, हमहू का मिले, हमारे दीपक का छुट्टी पावे। काल का केहू का पानी पत्ता दिए के ना रहा हमरे दीपक का। मलकिन, ओ मलकिन, देखा ये जेका बोलवाए रहू लइके आए गई ना। जिंदगी में आज पहिलिन बार तो तुम कौनो काम जल्दी करे या बहुत अच्छा करे जौन लइके आए गया। या यही हमार बेटवा दीपक कहीं नहीं के नाव सारी प्रॉपर्टी, जमीन जायदाद, खेत बारी सब कुछ करे का है। अरे छोटकऊ, कौनो बात होइगे का हो? आय, कौनो बात होइगे का जौन हम सब नहीं जानित? काहे के ताई के का बोलवाए वकील वकील का? अरे भैया, हमहिन बोलवाए यही सोची त है, हमरे सबके जिंदगी कौनो भरोसा नहीं ना, 52 ठैया बीमारी अजारी है, काल के मरे मीटे पे लड़कन का परेशान हुए का हुए, ऐसे अच्छा अपने जीते जी अपने बेटवा के नाव सब खेत बारी घर दुआर कई दी। ई के आया है छोटकी? कुछ नहीं बड़कई जीजी, हमहिन खेत बारी नहीं दीपक के नाव करे के ताई बोलवाए यहिन। हम कहिन काल के कौनो परेशानी ना हुए लड़कन बच्चन का हमरे सबके रहे ना रहे पे, यही के ताई सोचित है खेत बारी कई दी। अब तो हमार दीपक है हमार सबके सहारा। ए जी, हम कहित है, हमारो सबके तो दीपक है और के है, हम सब तो पायल के बियाह कइ दिया, चली जइहें अपने ससुरे। नहीं दीपक हमरे सबके यहाँ जो छोटकी करत है खेत बारी घर दुआर सब नाम है, तो बार बार के झंझट का कीन जाए। हमहू तुम आपन आपन हिस्सा दई दीन जाए, यही दीपक के नाम, लड़कवा के नाम कई दीन जाए। हमार सबके परे उठे में सहारा हुए, देख रेख करे, सेवा पानी करे, और हमरे सबके के है। आ तो तू हमरे मन के बात कहि देहे, हमरे मन से पूर यही रहा, मुला हम कहिन बहिन कहबे तो तुम गुस्साबे, यही ताई हम कुछ नहीं बोलिन, लेकिन अब जब तुमहिन कहत है तो फिर ठीक है। अब जौ यही लगरते सब काम हुअत है, तो यही लगरते करवाए दीन जाए। हमहू तुम दीपक के नाव कइ दीन जाए। हमरे तो यही दुइनो मिला हैं, और के है, यही दीपक है हमरे वहाँ हैं। हे छोटकी, हम या कहत रहेन, जो खेत बारी घर दुआर सब नामे हुअत है, जौन हमारो हिस्सा में हमारो प्रॉपर्टी, हम सोचित है अपने नहीं दीपक बेटवा के नाम कइ दीत, बड़े हुए पे अपन पायल के बियाह हुआ के जिम्मेदारी नहीं के है। हे बड़कई जीजी, यही तिना काहे के ताई कहत है, चाहे तुम कौनो चीज नाम करा दीपक के चाहे ना करा, जिम्मेदारी दीपक तो पूरी लेबे करिहे पायल के बियाह के, भाई यही भाई। अरे उ चीज के तो हमें पूर भरोसा है, हमार दीपक बेटवा हमका सबका निराश ना करिहे, हमार सबके सेवा पानी करिहे। मुला के सोचित है एक ना एक दिन तो हमहू सबका करइन के परे ई काम, आजे कहे ना होइ जाए। तो फिर ठीक है बड़कई जीजी, अब जैसी आप सबके इच्छा हुए। आज से हमहू बेटवा दीपक तुम्हरे नाव सब कुछ अपन घर दुआर खेत बारी कइ दीत है, अब तुम्हार सब कुछ होइगा। सुनत ह ना दीपक बेटवा, तुम्हार बड़ी मम्मी का कहत हैं, अब तुमहू का उनके सेवा पानी की जिम्मेदारी लिए का परी। एक चक्कर हमार काम हुए तो दिया, हमार दीपक बेटवा केहू के सेवा पानी ना करिहे। हमार काम है दीपक बेटवा जिंदगी सबके सेवा पानी करिहे, सबके गोड़े धोइहे, खाली प्रॉपर्टी नाव करावे के ताई ती चाल हम चलित है। आज तो मैं अपने मकसद में कामयाब हो गई। अब देखो बड़ी जिज्जी, मैं तुम्हारा क्या हाल करती हूँ। आपन उठाओ बोरिया बिस्तर और ये घर से निकल लिया। अब तुम्हार यह घर में दिन खत्म। जितना रहे का रहा रह लियो, जितना सेवा करवावे का रहा करवाए लियो। अब तुम का समझत यहा, हमरे लड़कन से हमेशा सेवा पानी करवाबू, हैं? हमारे लड़का तुम्हार जिंदगी सेवा पानी करे, तुम्हार गुलाम बन के रहे। ए मम्मी, रोवा ना, रोवा ना मम्मी, रोवा जिन मम्मी, मैं पापा आवत होइए। अरे मलकिन, का भई आए, का भई, का भई? काहे के ताई रोवत या, काहे के ताई बाई बे हा? ए पापा, चाची मम्मी का घर से निकाल दे हैं, घर से बाहर कइ दे हैं। मम्मी के देखा रोवत है, मम्मी चुपवाई था, नहीं चुपाती है। देखा बड़कई भैया, तुमहू कान खोल के सुन लिया, हमार बेटवा, हमार लड़का बच्चा केहू के सेवा पानी जिंदगी भे ना करिहे। आपन बोरिया बिस्तर लइ लियत जा, और जहाँ रहे के हुए जाए के रहत जा, आपन दर ठिकाना ढूंढ लियत जा। का हुआ केह के भरोसे जिंदगी भे रहबा? अरे मुला की छोटकी, अब हमरे सबके बचा का है आए? हमरे सबके बचा का है? जौन खेत बारी घर दुआर रहा, सब तो हम सबे दीपक के नाव कई दिहे हइन। अब हमरे सबके नाव कौन है चीज जौन हम सबे जाई कहूँ रही जाए की? ई चीज तो तुमका सब केहू का पहिले सोचे का रहा है। का करे पहिले लबलबाए के नाव कई दिहा दीपक के, केहू कही से का? ई तो तुम बहुते गलत बोलत यह छोटका। हाँ, हमें का पता कि यह इतना तुम काल के बदल जाबू। हमसे बुरा केहू होई ना। हाँ, कि तो सही सब कुछ समझ लिया। अरे, ई का होए रहा है मलकिन? उन्हीं अपने भाई भौजाई से पूछते नहीं, जौन दोनों मिला मिल के हमका कतना मारे। का भैया, काहे के ताई मारे आए छोटकी का? हे भगवान, इतनी झूठिन होबे हम कबो सोचे नहीं रहेन। कौनी तीना सीधे झूठ बोलत यह है, अपने भौजी के साथे कौनी तीना करिस घर के बइबे बइहा ये है, और झूठ ऊपर से बोलत यह है। अच्छा, अच्छा, एक तो मरबो भई दू मिला मिल के हमें, ऊपर से हमका झूठिन बतावत है। देख लिया, अब तुमहिन देख लिया अपने भाई भौजाई का। छोटकऊ, यह हमका तुमका भड़कावत यह है, समझ लिया। हाँ, यह के कहे में ना आया। बस, बस, हम सब समझ गइन। हमार मेहरारू तुम्हार सब जने के इतने दिन से सेवा पानी करत यह है, लेकिन तब भी तुम सबके वह के साथ यह दिना करे हम कबो सोचे नहीं रहिने। छोटकऊ, मुँह संभाल के बात करे। हाँ, हम सबे तुम्हरे मेहरारू कुछ के माने कुछ कहे नहीं यही अभी। आज तो हमहू तुमका छोड़ब न, यत्ते दिन से हम सबे सेवा पानी तुम्हार करीत है, यही दिन के ताई, यही दिन देखे के ताई। ए देवर भैया, कुछु न करा उनका, उनका कुछु न करा, जौन तुम कहबा तौन हम सबे करबे। यही सोचत है सब केहू, हम सबे ई घर दुआर छोड़ के चला जाइत, यही लगरते जाइत है। मुला कुछु न करा उनका, वही न रहिए तो हम सबे का करबे, हमार बिटिया का करे, हम का करबे? हम तो पहिले न बता दीन, इतने दिन से हम सेवा पानी करीत है, अब हमरे बर्दाश्त के बाहर है, अब हम केहू के सेवा पानी न करबे, आपन आपन झोरा झंडी उठाए चल दिए हियाँ से। जब ये इतना विश्वासघाती लोग रही हैं तो हमें खुदे नहीं परसिंद है हमरे साथे केहू रहाए। आपन बोरिया बिस्तरा उठावे जाए हियाँ से भागई। हम सबे खुदे चला जाबे, ये घर में न रहबे। आज भाई भाई के ऊपर से भरोसा उठ गवा, देवरानी के ऊपर से भरोसा उठ गवा। आज पता चल गए, पता चल गए कबो भाई आपन नहीं हो सकते, न देवरान आपन हो सकत, चाहे जितना चाहे जिसके बरे कह दिए। अब जा, जा चुप्पे हमरे घर का छोड़ के चला जात जा, हम सबे तोहार सबके चेहरा नहीं देखा चाहित। चला मलकिन, तुम सही कहे रही हो, तुम सही कहे रही हो कि आपन कबो भाई नहीं हो सकते। आज देख लीन, आज देख लीन, वही दिन तुम्हार कहा मान लेहे होइत, चाहे बेटवा हमरे होते चाहे ना होते, लेकिन केहू के नाम आपन ना प्रॉपर्टी करित, नहीं अकमा होइत तो आज ई दिन देखे के ना होते हमें तुम्हें। चला चाहे जहाँ रह के गुजारा कै लीन जाए, मुला अब ई घरे ना आवा जाए कबो। हे बहिनी, दीदी हरू चाहे जितना अपन भाई सग हुए, लेकिन एक ना एक दिन आखिरी समय पे यही तिना साथ छोड़िन दिया थे। आज देख लिया, सारी प्रॉपर्टी नाव कइ दीन बेटवा के उनके, तो हमें सबका कौने तिना बहियावत हैं। ई नौबत बहिनी हरू कबो ना आए, अगर तुम सब जनी हमरे सबके तिना ना करबू तो। यही के ताई जब तक मरत जून ताई आपन खेत बारी घर दुआर केहू के नाव ना करे, केहू के ऊपर कबो विश्वास ना करे, विश्वास करे लायक जमाना नहीं है। हाँ तो बहिनी, जीजी हरू अब जात ही नान के लड़का लइके, कहूँ देखा सड़क उड़क पे रहबे, फिर धीरे धीरे कहूँ अपन जुगाड़ व्यवस्था कइके रहे लगबे। अब सब केहू रहे कस के हमार खेत बारी घर दुआर लइके। हाँ तो भाई बहिनी, जीजी हरू बताओ जरूर करके वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई होई तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।